दहिजरुक पूत उनका खटिया निकले ना, भगवती माई लूट के लइके जाए, कानी कहाँ बाटे। हाँ, सबेरे से हेरित है और उनका पता नाहीं लागत है। आज मिल गई तो मार देब, उनमें मर मुराई जइहैं दहिजरुक पूत के। मारे हैं जीव आज एकदम कइ दिहे बाटे। हाँ, ऐसे जीव जरइहैं तो भेज देब उन्हन के बाप के संगरी वहीं जाके लुधियाना कमाए और खाए। हाँ, जब देखो तब वही फुलगेनवा के चक्कर में, फुलगेनवा के चक्कर में ये दहिजरुक पूत इनका खटिया निकरे ना, भगवती माई हंगा के लइके जाए, या वहीं देखो, जब देखो तब परेशान रहत हैं। आज ये मिल गई नी तो इनका हम करनिया भरनिया बनाए देब दहिजरुक पूत के। मारे है जीव आजिज कइ के धइ दिहे भाई दहिजरक पूत कलुआ फलुआ। हाँ, आज वो मिल भर जाए, देखो उनका हम कौन दशा करित बाटी, या तो उनका बापे आज उन्हें बचाए नाहीं पइहैं। हाँ, मारे हैं एकदम जीव आजिज कइ दिहे हैं, एकदम दिमाग खराब कइ के धइ दिहे हैं दहिजरक पूत का, खटिया निकरे। अरे दखिनहा, तू केकरे ऊपर एतना भड़की हो दादा, एकदम आग बबूला भय बाटू। हाँ, एतना उल्टा सीधा मुँह से गारी हम तोहरे कब्बो सुने नाहीं रहन। भली भय नहीं कर, ई है मेर का उल्टा सीधा बोल जात है। ई कौन आदत सीख लिया हो तू? अब केका तू बोलत हो, हमरे समझ में नाहीं आवत बा। मने एक ठो घर में तोहरे कलुआ भर बाय, वही तो नाहीं बोलत हो। अरे हमार बड़की जिज्जी, तुमसे का बताई, हैं, का बताई हम? मारे है एकदम जीव आजिज कइ के धइ दिहे है और कुछ नाहीं, जानियो। अरे केकरे बारे में तू कहत हो बहिनी, हम बूझी नाहीं पाइत बाटी। और केकरे बारे में कहा, वही दहिजरक पूत करेठवा के बारे में कहित हई। और का, जब देखा तब फुलगेनवा के हमार संघरी बियाह कराई दे, बियाह कराई दे, बियाहे बिना दुबरान जात हन, दहिजरुक पूत उनका खटिया निकरे, उन्ना भगवती माई लूट के लइके जाए। सबेरे से कहेन है जाए गन्ना छोलि आओ, गन्ना छोलि आओ, कहत है ई कुल काम करे कत्ती हम बना हई। दहिजरुक पूत पढ़े लिखे होता तो जाए कोनो ऑफिस में अफसर बना होता। ए खाली दिन भर यनकै बात, वनकै, वनकै बात, वनकै, फलाने वस करिन, ढमाके यस करिन, आ दिन भर वही फुलगेनवा के चक्कर में पड़ा रहत है दहिजरक पूत। मारे है देखत है, जतना पैसा पावत है घर से या तोहरे लोग से या बड़े जन से, जतना पैसा पावत है कुल दहिजरक पूत रिचार्ज कराई देत है वही के। अब जब देखो तब कुकुरन की नाइन कान का हूँ हूँ करा करत है वही बिछौना तरह, और दिन भर वही फुलगेनवा से बतुआई। हाँ, आज ओकर my phone कइके हमसे कहत रही, कहत रही अपने बेटा के बरज लियो। जब देखो तब हरदम फोन लगावत है, कहियो हम बेइज्जत कर डारब। अब इन्ना दहिजर पूत का का करी हम? मारिस कहूँ के नाक पूँछ कुल कटवाई गई दहिजरक पूत। ऐसे करिहैं, तन्हा हम भेज देब, चला जाए अपने बाप के संगरी वहीं लुधियाना कमाए, गारा माटी दिहैं और का करिहैं। दहिजर पूत हम मारे हैं एकदम जीव आजिज कइ के धइ दिहे हैं। नाही बहिनी, ऐसा ना करो, यक्कै ठो बेटवा बा तोहरे। हाँ, अब वहू भेज देबू कमाए खाए कत्ती बहरे, तब घरे कौनो बात हुए तब वह एक ठो बाय, जौन नीक बेकार सबके गौन सबके सुन लेता बहिनी। इतना गुस्सा ना करे रे, लड़िका होई, लड़िकई कई गे होई, तो इतना नाई भड़के चाही ओकरे ऊपर। अरे वो लड़िका है, लड़िका है हमार बड़की जिज्जी, आज वह मिल गई तो पकड़ के उनका हम गटैया निमोर के भैया मरी मुराई जइहैं, दहिजर पूत हुए। हाँ, आज मिल भर जाए। अच्छा, जाए दे, गुस्सा थूक दियो, चलो घरे। हाँ, जहाँ होई तहाँ अब्बा अइबे करी सझवा ले। काहे इतना गुस्सान बाटू? चलो चली बड़की जिज्जी, चलो। चलो, ना मिलिहैं, सझवा घर अइहैं तब उन्हें बताई, जौन या थरिया पियल के दहिजरू पूत दिन भर कोणराचत हैं यहर वहर ना, तब बताई उन्हें हम। आवे आज घरे। और नाई जानी। हाँ, बूढ़ा बूढ़ी झगड़ा लगवावत बा। कहत है कि उल्टा सीधा बोलत ही। दखिनहा ऐसे बोलत रही तुहैं, और दादी हो और बाबा हो, ऐसे दखिनहा बोलत रही। दहिजरू पूत नहीं के। हाँ, ये झगड़ा लगवावत हैं घरे, ये आग लगवावे वाला बाटे। ई नाई कोनो बात हो तो समझी बूझी कि का कहे चाही, का नाई कहे चाही। ये जाए के और बुढ़वा बुढ़िया झगड़ा लगवावत है। पान पान से गारी गरियावत है बुढ़िया। हाँ, पानी पी पी गरियावत बा। चलो जाए दे, कहूँ है लड़िका है, लड़िकई कई गे होई, इतना नाई गुस्सा करे के चाही। हाँ, चलो, चलो। भैया, बड़की अम्मा तो कैसो कैसो बचाए के लइके गई दादा, ही नाते हम लुकान रहन, हम बोले नाई। हम जानत रहन कि मम्मी आज हमार गुस्सा में बाय और हम्मन मार पीट के किनारे कई दिए, यही के नाते हम लुकान रहन भैया। अब तोहरे लोग बताओ, जब मम्मी गुस्साए जाती तो तोहरे लोग का करत हो? तोहरे लोग तो भगते हो भाई, दुनिया से लड़ सकत हो, लेकिन महतारी बाप से नहीं लड़ सकते हो, जानो। डर तो हमरो लागत है, लेकिन का करी, मजबूर है हम अपने प्यार के चक्कर में। अब फुलगनवा एक ठो ही, जो हमरे बात के समझते नहीं ही। हम केतना ओका मनाई थई, केतना मानी थई, केतना प्यार करी थई, वो समझते नहीं ही। मौका मिलेगा तो हम बता देंगे, फुलगेना कितना प्यार करते हैं सनम। दिल अपना चीर के हम दिखा देंगे, तुझे कितना प्यार करते हैं फुलगेना हम। होंगे तेरे बड़े चाहने वाले आशिक कलुआ जैसा कहाँ। इश्क की बाजी ना हारेंगे, ऐसी देंगे सनम इम्तिहान। आ मेरी बाहों में, दिल की पनाहों में कह दे जो है कहना। मौका मिलेगा तो हम बता देंगे, फुलगेना कितना प्यार करते हैं तुम्हें। मौका मिलेगा तो हम बता देंगे, फुलगेना कितना प्यार करते हैं तुम्हें। लेकिन भैया, तोहरे लोग से हाथ जोड़ के निवेदन है कि हमरे मम्मी के ना बताए कि हम कहाँ बाटी, नाहीं तो आज भैया हमार देहिया लाल होइ जाई और पिछवाड़ा तो एकदम लाल होइ जाई। तोहरे लोग से निहोरा बाय और बिनती बाय कि भैया बतायो ना। चलित हई बड़के बप्पा के संघरी और बड़की अम्मा के घरे। वहीं खा पियब, दुइ चार रोज रहब और जाबे नाहीं करब घरे। गुस्सा शांत होइ जाई तो अपने आप मान जइहैं और नाहीं मरिहैं गरियइहैं और ना कहूँ हमें भेजिहैं। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो और बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब जरूर करियो और एकर अगला पार्ट नेक्स्ट वीडियो में देखियो। तो खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो और गाना कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो। बहुत बहुत धन्यवाद।